बताओ भला, इतनी जून चढ़ गए है, अबे चाय हमरे लगे ताई नहीं आई। का हुआँ दुपहरिया मा चाय पीन जात है? आज तो अइहैं तो हम कहि दियब कि तनी हमका सूधे धारा सही समय पे चाय, नाश्ता, खाना पीना दिए को होए दिया, और नहीं रहै दिया तुम हमका खाना पीना दिए का, हम अपन अलगिया जाबे, अलग बनब खाए लियबै। वैसे भी हमरे मन के नहीं है, और जौन है कि अपने मन के करत ही। केतना रोकत रहिन, हाँ, हम देख के नीके तीना शादी बियाह करबे, खूब नीक के लड़की देखबे, सब काम धंधा करे में होशियार रहे, लेकिन का जानी कहाँ के लड़के से कइ लिहिस, हमरे एको चूर मने नहीं भावत बा। का है काकी, बड़ी उदास देखात हया? अब का बताई बच्ची तुमसे, भला बताओ, इतनी जून चढ़ गया है, चाय नाश्ता इतनी जून ताई होइ जाए के चाही कि नहीं? और का, चाय नाश्ता तो होइन जाए के चाही। इतनी जून का मनई खेते बारी निखरे जात ही, कहे अबे चाय नाश्ता नहीं करियो का? नाही बहिनी, जब चाय नाश्ता पउबे तबे तो करबे। अबे चाय नाश्ता हमें लगे ताई अउबे नहीं भवा। अब लावा है भाई हमरे बेटवा, हमरे बेटवा लावा है खूब नीक ढंग के देख के, जौन मन हुआ तौन करत ही, हमार सुनत ही थोड़ो एक्को बात। हम तो कुछ बोलित है तो वही पतोहिए के ऊपर हमेशा बोलत ही, हमेशा बोलत ही, हमार तो सुनबे नहीं करते जब से वा आई है। वही कहित है, बेटवन के ना अब महतारी के बरे कौनो मोह माया नहीं है। तुमका काकी कहत हुआ एक ठैया रास्ता बताई, तुम वही रास्ता पे चले लागा, देखा तुम्हार बेटवा तुम्हारे ऊपर होई नहीं जात तब कहियो। अरे बहिनी बताओ बताओ, यही तो हम कब से सोचित है, हमें केहू कौनो रास्ता बतावे कि हमार बेटवा हमरे कइती बोले लागे, जौन हम जौने बात कहित है एक्को मानत नहीं। जब तुम्हार बेटवा ड्यूटी पे जाए तब तक तो तुम कौनो काम धंधा ना करा, और जस के तुम्हार बेटवा के आवे के जून हुए, तुम जाना कि हाँ बेटवा के हमरे ड्यूटी से आवे के जून हुअत है, वस के तुम बासन मांजे में लाग जा, बहारे बटोरे में लाग जा, खाना बनावे में लाग जा। और यही कहा कि अब बेटवा बहिन करे लागिन ही, हम कहिन कि पतोहियो थक जात है, पतोहियो थक जात है। अब बेटवा हम तो रोजै करित है, का हुआ आज कौनो नए नोखे आए, रोजै करित है। अब तू अपन ड्यूटी चला जात है, हमका कौनो काम धंधा तो रहत नहीं, तो अपन यही सब कइ लीत है। यही तिना रोजै तुम कहा, तब फिर देखा कौनी तिना तुम्हारे बेटवा के पारा हाई हुअत, कतनी वह के जुगर गुस्सा लागत कि हमार बूढ़ महतारी से टहल करवावत यहाँ। और जब तुम्हार बहुरिया करे लागे तो तुम कहि दिया, "अरे पतोहिया रहै दिया, तुम तो रोजे करत हो, का हुआ एक रोज हम कइ लियब, दुइ रोज हम कइ लियब, तो कुछ होइ जाए, का हुआ शादी बियाह के पहिले नहीं करत रहिन है, तुमहू का आराम करे के चाही पतोहिया।" यही तिना कहि के तुमहिन टहल करा, वहका करे ना दिया। हे बच्ची परमीला, तुम तो हमार मन एकदम खुश कइ देहु, इतनी दुखी रहिन है, एकदम खुश कइ देहु। बड़ी बढ़िया योजना बतायु, योजना तो बड़ी बढ़िया बताओ। देखा एकदम काम कइ जाए जरूर कइ के, जौन हमार बेटवा का अपने काबू में करे है ना, देखा हम जौन तिना नौटंकी करबे ना, हमार बेटवा जाने हम सच्चे करीत है। तो फिर ठीक है, अपने काम पे लग जाओ, हम तो जात ही भाई। हमरे बारे में ना बताइयो अपने बेटवा का, हाँ, कि वही बताई हूँ। अरे भक्तू बच्ची, का तुम्हरे बारे में बतउबै? तुम हमका बतउबो भऊ, तुमहिन का बतउबो करबै। भागा कबो न नाव लेबै। अच्छा जा तुम, हमहू अपने काम धंधा फिर लाग जाई। वैसे तो घरे में जानो झाड़ू बहारू भा है, हमका कौनो करे के जरूरत नहीं है, लेकिन कि अब बेटवा के देखावे के ताई तो करे का परबे करी। का जनी कहाँ बहुरिया है, कै बज गए? अबे हमें लागत हमरे भैया का आवे में टेम है का। अब लाओ 2-4 मिनट रह जाई, तो फिर वही लगाते से बहारू करब चालू कर देबे झाड़ू उठाए के। एक दिना भोले भंडारी बन के बृज की नारी गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। पार्वती भी मना मना के हारी, ना माने त्रिपुरारी, गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। पार्वती से बोले शंभू, मैं भी चलूँगा तेरे संग में। राधा संग श्याम नचे हैं, मैं भी नचूँगा तेरे संग में। रास रचेगी गोकुल प्यारी, मुझे भी भा दो प्यारी, गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। ला बहारे बटोरे लाइन, एबर यक्को मिनट के चूक होई गए तो बेटवा हमारे जान जाए, हाँ अम्मा बहिने से बहारत बटोरत यहाँ। ऐसा कि जब बहारत रहा पहले से जाने पूरा घर भर बहारी। आहा हा हा, बहुत गोड़ पिरात है। अरे दैया रे दैया, बहुते जोर से गोड़ पिरात है, चले नहीं पाइत है। बहुते जोर गोड़ पिरात है, मुला करी तो करी काव? अब पतोहिए वही दिना हमार बेटवा लावा है, हमहिन से काम धंधा करवावत है। जब भर बेटवा घर मा रहत है, तब भर कुछू नहीं करे दियत है, कहत है, "नाही अम्मा, हम सब कइ लियब, हम सब कइ लियब।" अब जैसने न बेटवा घर से बाहर गोड़ धरत नहीं, तैसे से हमरे ऊपर सब टहल थोप दियत है। का करी, करे के तो परबे करे, एक रोटी के बात यह है, करबे तो खाए का मिले, नहीं कहाँ मिले। अब का करबे करी, बेटवो से तो नहीं कह सकित, बेटवा से कही तो बेटवा पहली बात तो मनबे नहीं करते, दूसरी बात कहत है अगर बेटवा से अपने कुछ कहियो तो तुमका घरे से बहिराइ दियबे, तो का कही बेटवा से? यह से अच्छा ठीक है हम कइ लियबे, लेकिन केहू से लड़ाई झगड़ा ना करवाउबे। हे भगवान, एके मतलब हमरे अम्मा से टहल करवावत ही हैं? हमरे अम्मा से टहल करवावत है, हमका कुछ पता ही नहीं है। हम चला जाइत है नौकरी करे और ये कुछ करती नहीं, आराम से पसरी रहत ही और हमरे अम्मा से टहल करवावत ही। हम इनका शादी बियाह कई के लाइन महतारी के खिलाफ यही के ताई, हमरे अम्मा की दिन देखावें। हम तो सोचिन आराम से सेवा पानी करिहैं अम्मा को, हमरे अम्मा आराम से रहिहैं, खुश रहिहैं। पहले भले कि नहीं खुश रही, लेकिन धीरे धीरे रहे लगिहैं। लेकिन जो यही दिना उनके साथे करिहैं तो कहे के ताई खुश रहिहैं। अम्मा, हे अम्मा, के कहिस तोका झाड़ू पोछा करे का? झाड़ू लगावे के कहिस? झाड़ू छोड़ा तो बताई हम। परमिलिया, ओ परमिलिया। का करी बेटवा, अब तुम तो रहते नहीं, तुमका तो पता ही है कि हमें साफ सफाई पसंद है। अब बहुरिया है, खाए पी ले पहुड़ जाए, कामे धंधा कौनो नहीं करा चाहत, तो हम कहिन ला हमहिन बहार बटुअर ली। नाही अम्मा, तुमका कौनो काम धंधा करे के जरूरत नहीं है। का हुआ, इनका देखे के ताई लावा ही का? का बा, काहे के ताई ड्यूटी से अउते मान चिल्लाए लाग्या है? आवत ही ड्यूटी पर से कहे के ताई परेशान होई के तो घर में गुस्सा तुरंते निखारे लगी हैं। अबहिन तुमका बताइत है, काहे के ताई चिल्लाइत है। हमार महतारी झाड़ू बहारू करे, तुम आराम से खटक्का चढ़ी सोवा आए, हम चला जाई ड्यूटी पे, तो यही तुम करत हो। हम तो कहिन हमरे महतारी के बढ़िया सुख सुविधा सब हुए, हमें का पता कि हमरे महतारी के साथे यही इतना होत है घर मा, खटक्का चढ़े सोवत हो, हमार महतारी सब टहल करत ही। अरे लेकिन झाड़ू बहारू तो कबे न होई गवा है। और तुम जानत हो हमका झूठ तीन कबे परसिन नहीं है, जौन हमसे झूठ कचर कचर करत है ना, अबहिन उठाउब मुंगरा चटकावे लागब। हाँ, हमार महतारी आइन देखिन तो बहारे में जुटी रही, अब बतावत यहाँ कि झाड़ू बहारू कबे होई गवा, ओके कुकुर काटे है बिलार, जो झाड़ू बहारू होई गवा होते तो फिर से झाड़ू बहारू करते। का जनी का बेटवा, तुमहू पतोहिया का बिना फर्जी में बरबरात हा, अउते मान। का करे बा बेचारी, बहुत काम धंधा में लाग रहा थी। देखा हमार महतारी का, हैं? देखियो, तुमका कतना मया आत है। तुमका कहूँ तिनको भी कुछो कहित नहीं, तुरंते मिनहा करई लागत है। जा बे जल्दी से हमरे मम्मी के बरे का चाय नाश्ता कुछो लइके आवा, खाए पिए। देखत यहाँ कौनी तिना फौज चली जाती है, वही तो हम सोचिन, हमार महतारी झुराते चली जाती है। आखिर सब कुछो पावत खाए पिए का, तबो या कैसे होत चली जाती है, हम या नहीं जानिन तुम यही तिना करत है। ए जी ठीक है, बैठे आपो आपो के लिए लइके आइत है। अबे तो हम झाड़ू बहारू करे रहिन ही, और अम्मा कहे के ताई फिर से झाड़ू बहारू करे लागी, हमें कुछ समझे में नहीं आवत है। अबे हम कुल तीन बहार बटुअर के सब टहल कई के छुट्टी पाइन, तो फिर तनी कमरा में गइन ही। अबे गबे भई तैसने में आए गए, अम्मा झाड़ू बहारू करत रही ही, हैं? हमें कुछ समझे में नहीं आवत है। आओ चला अम्मा, तुम बैठा हमरे साथे तो बताई, बैठा हमरे साथे। अम्मा, अब तुमका कौनो टहल करे के जरूरत नहीं है। अगर तुमसे एको टहल करवावे, तुम फौरन हमसे कहियो। यही के ताई यहाँ का आए, काहे के ताई यहाँ टहल वहल ना करिहैं, तो का करिहैं? लिया चाय पी लिया, 2 मिनट चली तो खाना वाना फिर निखारे। हाँ, हमार कपड़ा लत्ता जौन परा है, धोए वोए दिया, बिहान हमका ऑफिस जल्दी जाए का है। ठीक है बहन, धोए दी थी। अम्मा, तुम चाय पिया, हम जाई तनी के कपड़ा चेंज कर ली, तो फिर चाय पी। जवन बताइस परमिलिया, या परमिलिया के ऊपर एकदम से फिट बैठ गवा, एकदम काम कई गवा जवन बताए के गए हमसे। देखा तो कतना बढ़िया चाल चलिन, एकदम बेटवा के नजर में हम नीके बन गइन, पतोहिया एकदम से खराब बन गई जो यक्के चक्कर में। अब जो हमका दूसर टहल करत देखे हमार बेटवा, तब देखा कतना पारा हाई हुआ थी। ला अब बिहान के जुगाड़ करी, अब बिहान आए जो हमार बेटवा तो हमें चूल्हा लगे बैठ जाबे, तब फिर देखा तब तो इनके घर से निकासी हुआ थे वही समय। आई है ना हमरे घर मा राज करिहैं, आए हमरे घर मा अपन शासन चलावे आई हैं। हमरे होते हुए सूर्पणखा के, सुपंखा के होते हुए भला केहू कुछ कह सकत हमरे घर मा अपने मन की? अम्मा बैठी है। अच्छा अम्मा, हम ड्यूटी पे जाइत है, और कौनो काम धंधा तुमका करे के जरूरत नहीं है, तुम्हार पतोहिया है सब काम धंधा करे। हम आई तो हमका बैठिन मिली ठीक है, और खाना पीना खाए लेबे, चाय नाश्ता करे यहाँ। अरे बेटवा, तुम काहे के ताई परेशान हुआ थे? काहे के ताई परेशान हुआ थे? का हुआँ हमसे पतोहिया कौनो काम धंधा करवावा थे का? हमें बहुत मया आथे हमार पतोहिया की। तुम जा, तुम जा, हम खाए पी लेबै, हमार चिंता ना करा, तुम अपने काम धंधा में मन ध्यान लगावा अपन। ठीक है, अच्छा अम्मा, फिर हम चलित, नहीं बियर होई। हाँ बेटवा, जा, अब लौट के अउबा तो फिर वही ड्रामा चालू रही, जा, लौट के आवा तो। आज तो हम कौनो न कौनो व्यवस्था कइके पतोहिया के हम घर से निकासी कइन देबै। हाँ, कौनो न कौनो दिना। बहुत बढ़ गए हैं, आए हमरे घर में आई हैं, हमरे मन पसंद के न शादी भवा न बियाह भवा, आराम से आए के राज कइ रही हैं। हमें जब देखे तब नीचा दिखाए रही हैं। अब हम बताई थे। सासू अम्मा बैठी हैं। अच्छा अम्मा, तनी के चौरहे कइती जाइत है, देखी कौनो सब्जी वब्जी मनई लगाए हुए तो लैली, ठेलिया वेलिया लाग हुए तो। कौनो सब्जी नहीं है बनावे का संझा के बरे का। नहीं, अब संझा ताई फिर कहाँ निकास हुए, खेते बारी मुँह जाए के रही। खाना पीना बन गया है, भूख जा लागे तो फिर लइके निकाल के खाए लियो, नहीं वहीं लौट के अउबे तो फिर देबे, ठीक है। अब तुम कौनो काम धंधा में ना लागू, परेशान ना होयो। अब हम लौट के अउबे, जौन काम धंधा है कइ लेबे, ठीक है? ठीक है पतोहिया, ठीक है, तुम चिंता ना करा, हम कौनो काम धंधा ना करबे, हम बैठी हन आपन, जो आयु तो फिर आपन जौन काम धंधा करे के होए करियो। लाओ जाई, लाई जाए सब्जी वब्जी, सासू अम्मा बैठी हैं, जो खाए के मन हुए आपन निकाल के खाए ली हैं, नहीं अउबे तो फिर निकाल के देबे तो यहू खइहैं, हमहू खाबे। लाओ मैं अपने काम पर लग जाऊं भाई, क्योंकि मेरा बेटा तो आने वाला होगा, तभी तो आखिर देखेगा मैं खाना बना रही हूँ। अम्मा, ओ अम्मा। अरे अम्मा, तुम फिर खाना बनवत यहा, आय? फिर खाना बनवत यहा? का करी बेटवा, अब जैसने तुम गया है ड्यूटी पे, वैसने तो निखर ली ही, का जानी कहाँ का खरीदे गई ही। कहीं चौराहे पे जाइत है, अउबे तो फिर जौन काम धंधा हुए कई लिहू, नहीं तो करबे करबे, हमका कहीं कई लिहू, तो हम कहीं लावा अपन धीरे धीरे कई ली। इनके इतनी हिम्मत होइ गया है, हमरे ना रहे पे जहाँ मन कहा तहाँ घूमत ही, और हमरे महतारी काम अढ़ाई के निकल लियत ही, हैं, हमरे महतारी काम अढ़ाई दियत ही। आ जावे तो हम इनके बताई, जौन अपने मन के हुआ चली जाती हैं। हमार महतारी इतना काम तो नहीं करत रही, जब ये नहीं रही तब हम कई लियत रही। अब तो हम इनके भरोसे ही कि हाँ, ये हबे यहाँ घर में, हमरे महतारी से कौनो काम धंधा थोड़ो करवाई है, कई ली है, लेकिन या नहीं जान कि हमरे महतारी सब काम धंधा करवावत ही। ए जी, तुम आए गया का? तनी के हमका बियर होए गए रहे चौरहे कइती, हम कहीं जाई साग सब्जी लाई जाए, तुमका अब बियर हो जात, नहीं तुम वहीं चला जाते। हाँ, हाँ, हम जानित है चौरहे पे गए रहू, तारे गए रही हूँ। हम उसे एको चक्कर पूछी, हाँ, चौरहे पे चली जाई है, अपने मन के होई जाती है। ऊपर से हमरे महतारी कामे में लगाए दिए थू और जहाँ मन कहा तहाँ घूमत हूँ। हे जी, आप जहाँ से आवत ही इतना बात काहे के ताई करत ही? सारा काम धंधा तो हम खुदे कइ लेत, मम्मी से कुछ नहीं करे कहित, मम्मी खाली कही तुम आराम से बैठी रहा करा, और जहाँ से आप आवत ही वहीं से आवत ही गुस्सा करे लागत ही। का करी, गुस्सा न करी, हैं? गुस्सा न करी, तुम्हार आरती उतारी? हमरे महतारी सब टहल करवावत, हम तुम्हार आरती उतारी, गुस्सा न करी? कै सासू अम्मा, तुमका खाना बनावे के कहिस या, हमें बतावा? हम तो तुमका कहिन हाँ, खाना बना धरा है, निकाल के खाए लिहियो, तो तुमका खाना पीना बनावे के लइके बैठे के कहिस? अब का जनी पतोहिया, हम कहिन का जनी बना है कि नहीं बना है, लाओ बनाए डाई, अपन पतोहिया गए है चौरहे कइती। भैया आए न जनी कहे के ताई गुस्सा आए गए। हमरे महतारी सब टहल करवावत हो, और जब पकड़ जात तो पोल पट्टी हमका पढ़ावत हुआ, हम पट्टी ना पढ़बे तुम्हार। तो फिर तुम कान खोल के सुन लिया, जब हम पट्टी न पढ़ाई तो हम कौनो काम धंधा करबे नहीं करी, तुम्हार महतारी सब काम धंधा करत है, तो ये घर में रहे हमरे फायदे कौन है? हम जात ही अपने मइके घर दुआर छोड़ के, अब तुम्हार महतारी रहे, तुम्हें करे खवावे तो पता चले। ठीक है, ठीक है, यही लगरते निकल ली, यही लगरते निकल हमरे घर से, हमार महतारी हमें बनाई खवाई। आई, पतोहिया तो हमका हमरे चाल में फंसा दीस। ये घर दुआर छोड़ के चली जाए तो काम धंधा के करे? आई, घर के जौन इतना भेड़ारा फैला रहा थे, गोरू बछेरू और खेते बारी के काम धंधा के करे? अब का करी? नाही मोर बच्ची, तुमका घर जाए के छोड़ के जरूरत नहीं है हमरे ताई। मोर पतोहिया मान जा। नाही सासू अम्मा, अब तो हम जाबे करबे। अब तो हम कौनो हालत में नहीं रुक सके। जो हम कौनो काम धंधा करबे नहीं करी, हमें रहे कौनो मतलबे नहीं है, तो हम काहे के ताई रहबे करी? हम अब यह घर से चलिन जाबे। हे मोर पतोहिया, घर दुआर छोड़ के ना जा, तुम्हारे सहारे तो यह घर है। तुम ना रहबो तो घर के संभारे, काम धंधा के करे? हमसे कुछ सपरत नहीं। जौन करिन करिन, माफ कइ दिया, तुम तो सब जनतिन यहाँ। हम नहीं जनतिन यही, जौन करी वह का अपने बेटवा से बतावा, हमसे ना बतावा, तबे हम रुकबे। का मतलब है अम्मा तुम्हार, हैं? का मतलब है? तुमका डेराए के तनको जरूरत नहीं है, जौन सच्चाई हुए वह बतावा। का बताई बेटवा तुमसे, कौन सच्चाई है? हमहू दूसरे कहे माय के यही दिना करिन, पतोहिया का नीचा दिखावे के ताई कि जौने तुम यह के कइती ना बोला, हमरे न कइती बोला। हम सब काम धंधा करत रहिन, तुम आवा, तो वैसे हम काम धंधा करे लागी नहीं, बाकी सारा काम धंधा पतोहिए करत है। हम कुछ नहीं करित, ना हमसे कुछ करवावे, उ तो हम अपने मन से करे लागित है। जौने तुम जाना कि हमहीं सब करत रहिन, हमसे गलती होइ गई बेटवा, पतोहिया करुआ के लिए जाए ना। यह के मतलब अम्मा तुम अबे बदलिउ ना आए, अबे अपने पतोहिया का अपन पतोहिया नहीं मानिउ। पहिले मना करत रहू, हाँ बियाह बर ना करा, मुला हम जबरदस्ती कैली ना, हाँ, वही के बदला लियत रहो हो। हे मोर बेटवा, अबे तक जौन करिन करिन, लेकिन अब कुछ ना करबे, माफ कइ दिया हमें। बहुरिया करुआ के लिए बहुरिया मान जा, अब तुमका अपन बहुरिया मनबे। अब सोच लिया भाई तुमहिन, अब तुमका का करे का है, अब मत रोका दिया, हमहू रोकित है, रुक जा। चलो ठीक, हम कहाँ जाते हैं यह घर दुआर छोड़ के, हैं? कहाँ के जाबे घर दुआर छोड़, कौने मायके जाब, कहूँ न जाबे। उ तो हम ऐसन कहबे भईनी कि अम्मा खुदे न बतावे जौन सच बात यह है। चलो फिर गरमा गरम अपन खाना पीना जौन बनाए हुआ निखारा। हाँ, हाँ, चलो हाथ मुँह धोए के बैठा, निखारी थी। हाँ तो बहनी जीजी है देखत यहाँ आजकल के सास कौनी कौनी तीना के यहाँ पतोहियन का नीचा दिखावे के ताई कौन कौन चाल चल डावत ही, जौन सोचो न रहा कबो। लेकिन यह जानती नहीं कि हम इनसे दुई कदम आगे रहित पतोहिए सास से, अब के जमाना वाली। अब देख लिया कौनी तीना चाल चले रही बढ़िया, और जो कह रही जाइत है घर दुआर छोड़ के, अब बेटवा कह दी कि हमार महतारी हमका बनाए खवाए ले, तो फिर सोचे लागी कि भैया के बनाए खवाए, तो फिर खुदे सच्चाई बताई। चला कौनो बात नहीं, कम से कम कबो तो अपन बहुरिया मानी हमें। तो फिर भाई अब रोकत यहाँ इतना तो कहाँ जाबे करी, अब जब शादी ब्याह होई गा है तो तनिक तनिक गुस्सा के जब जाब तो कहाँ के जाबे। अब चली सबका खाना पीना निखारी। अच्छा तो हाँ बहनी जीजी हरी, बताओ जरूर करके वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई होए तो वीडियो का लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।